अरे, देखा, गिरिया जी। का कहिए, देखा यार, हमका पंकज शुक्ला मिठाई देहे यहाँ। नाही, मिठाई ना है गदहा। का बाटे का? जियो फाइबर है। जियो फाइबर का होत है सी? जियो फाइबर है, इंटरनेट चलत है सी। नहीं। हाँ। का में का का होत? अरे, हमें बहुत कुछ है। देखा, 3 महीने के जो प्लान है, 2222 रुपये का है। हाँ, हाँ, हाँ। और इंटरनेट फ्री है, हाँ। अनलिमिटेड। अच्छा काका। और एक स्पीड जो है 30 एमबीपीएस है। अरे माई हो। और जानता है, 13 एप्लीकेशन है एमे। अरे, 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 अरे। ओकरे बाद नई पिक्चर जो है हर शुक्रवार का है एमे। हाँ। और 7 दिन की रिकॉर्डिंग फ्री है। ओकरे बाद वॉइस रिमोट है। हाँ। और देखा बेटवा, रेन प्रूफ है, मतलब वाटर प्रूफ, भीजे तो खराब न होए। हाँ। ओकर बाद जो नॉर्मल टीवी होत है, हाँ। डब्बहिया जो होत रही, हाँ, हाँ। स्मार्ट बन जाए, एका लगवाई ले रहा तो। बाबा, अच्छा काका, ई बतावा। हाँ। का एमा हमार बियाह हो जाए? अरे, जो एप्लीकेशनवा बताए है, उहे तो ऐसा एमे शादी दाद कामो वाला है। तबई लागत है पंकज शुक्ला ही जियो फाइबर में देख। हाँ, वही समझे बेटा, बहुत समझदार है तू। काका, अब हमरो कइ दिया बियाह। बिल्कुल, बिल्कुल। क्योंकि मेहरारू बरे बहुत परेशान है काका। बिल्कुल, तोहार बियाह अबकी होइ जाए। पक्का हो जाए ना? बिल्कुल, जियो फाइबर दे रहे, तोहार बियाह होइ जाए। अरे काका, जियो हो जियो। जियो हो पंकज भैया, इनकर बियाह करवाई देता है। इनकर बियाह ही जियो फाइबर की वजह से होए भैया। और भैया राजेश पाठक जो है ना, उनकर बहुत बड़ी भूमिका है एमेन। अरे तब तो भैया हमार बियाह और जानता है, राजेश पाठक जो है जियो के अधिकारी है। हाँ। हाँ, उनहू से बात करब। अरे उनहू है अतुल पांड़े भैया। अरे, अरे, सब केहू है, सब से तोहार बात बेटवा चलाओ, अबकी तोहार बियाह लागल जियो फाइबर को होई है। हाँ। शाबाश बेटा, बहुत बढ़िया।